कहा थे, सुनात ना है का? हाँ, कुछ समझन में नहीं आवत। इनके तो हमार बात आई, आ गए कमाई की। चला करे खेते में, खेत देखे। ए दुआरे, वो दुआरे खाली घोड़दौड़ मचावत है। चाचा चाची कोयर बालत हाँ। हाँ, तो का बा कोयर बालत हैं तो? तोहका बालक चाही कि उनका बालक चाही? हमका बालक चाही। और का? हाँ, तो ठीक है, अब से हम कोयर बाल के तब जाब घूमे। ये हुआँ निकल जाबे छुछुआए, अब हम तोहका लखत है अकेले, हम कैसे बलबई करी? चला, अब हम सवेरे पहले कोयर बाल देवा करब, तब निकरा करब घूमे। हम सोचे कतौ हेरे जाई, चाची लगावत हैं, चाचा बालत हैं, हम कहे अब जाए दिया, अब आज इनका समझा देब। कहत ही हो, हाँ। मोटका के ना, हाँ। उपरिया में हाँ। उ लाग है। का लाग है? मधु लाग है, आज रतिया में जाते काढ़ ले। अच्छा, मधु हम काढ़े वाला तोका देखात है। हैं? जौन काढ़त ही ओनहु तो दू दू ठी हाथ गोड़ रहत है। हाँ, तो हमरे काट लेइहैं तो। और वो बतावत गया, उनके लाग गया ऊपरी में, तो वो कहिहैं कि हम काढ़ब, चोरी करी चली हम। रतिया में कहत। रतिया में काढ़ब तबो जान जइहैं का, रतिया में अजोर अजोर नजर आऊ? हैं? अजोर चीज हला, उहे बल्लवा नोच के लग भाग्या। हाँ, मछिया सहित ले चलाओ। मछिया हटावे के परत है, धुई दे के परत है, ऐसे नहीं काढ़ उठत मधु। तो जाए दे, तू न कढ़बे तो हम बाबू कह देब काढ़ लेंगे बुढ़ऊ का। हाँ, जा कढ़ा लू जैसे बनता है, चाहे बुढ़ऊ कढ़ावा, चाहे चाचा से कढ़ावा, चाहे जैसे। इतने बुढ़ऊ हमरे बाटे न, एक दाई कहबे, एक गोड़े भाग के जइहें, काढ़ के लइहें। कढ़ा ले, हम न काढ़ब बुढ़ब हो। जा तो फिर। मत काढ़े बिना पैदा भाई। जा रहा है, जा फिर, जा तू। चला खाना वाना दे हमका। अब घर और ना बहुत जोगाए काटे, ऐसे घूमबे ना तो चाचा चाची कहिहैं बाँट दे सारे, कहाँ घूमत है, घूमे खूब बहेल्ला खान। हाँ, तो हम कोयरवा बाल के जाब भाई, तो घूमब का, बैठा रहब घर में, कमवा न रहे, कमवा कई तो जाब, तब तो घूमब। चला ठीक है, मुला काम कई के अब तब है जाया। हाँ, हम सब काम कई के जाब, बताऊ हमको कौन कौन काम हमरे लाए बा। हाँ, अब सवेरे भियाने बताओ। हाँ, हम सब कई के तो जाबे। चला खाना दे जल्दी। चला। चला। नमस्कार भैया, अरे देख ले, ये कोयर ओयर बालत है। हाँ? आओ। और भैया, वीडियो वीडियो देखा कहाँ सबके हो? बढ़िया, बढ़िया देखा, बहुत थकाई लाग गया भैया। आवा, इनका हेल्प कर दे जा सबको भैया। वीडियो देखा, बढ़िया, बढ़िया सोनम वीडियो बनावत ही। हाँ, गिरे परे वाली, मारपीट वाली, बहुत डांटत ही, बोलत ही। ठीक भैया, सबके मस्त रहा, आराम से वीडियो देखा, शेयर करा, लाइक करा, सब्सक्राइब करा चैनल का। ठीक, सोनम पटेल का है कॉमेडी, कॉमेडी, सोनम पटेल कॉमेडी। ठीक भैया, सबको देखा है, दोनों परानी बालत है कोयर। या देखा, या चाची लगावत है, लगावत है, या, या। देखत जा आगे नई वीडियो अच्छी अच्छी मिले अब। ए, या देखा, चाची लगावत देखा। अरे भाई, ना भाइयो, हरे गोरी बछरू होए सब, बिजी रहत होइए सब। का भाई के रे, तोहू सब ऐसे परेशान होत होबे। लग जा। दिन भर केतना खटी, पूरा दिन काम है, काम बताए देत, करत नहीं अपना कुछ। केतना नौकरवा खटे, पूरा दिन काम है साला करी। कहे रच के जोन नटे मधु लाग गया है काढ़ के, ओमन फुहारा भेज दे, सवेरे संझा पानी पियब, लेकिन कुछ करे जिन कहा। केतना करिए, थक के मर जात ही। ए, कावा? कहत ही, अपने उपरियम के मधुइया के काढ़ ली। बरसाती आए रहे। बरसाती ना, सही में गए अबहीं का कहती, उपरी लावे लिट्टी बनवे बिना। हरामखोर 5 दिन से तो कहत ही मधु काढ़ ले, काढ़ ले, ओमे छुहारा भोज दे दे, सुनत है। हाँ, कहत रहे जरूर, हम कहे जाई आज देखी ओका, कैसे जुगाड़ लगाई ओका काढ़ी। गए हुआ तो का कहती, पता नहीं के काढ़ ले है, सब उड़त ही है। उपरियो ना ले पाए लिट्टिया बनावे बिना। तो ओका कुछ करे खाइए नहीं रहा। जब होइ जात त हल्ला मारत हुई ऐसे पों पों, चिलैयन की नहीं। अरे अब हमका ओका पता लगावे पड़े के काढ़े, तो का ना पता बा। जैसे सारे सुबेरे संझा कुकुर भूंकत है ना, वैसे तू भूंकत है। अच्छा, रतिया का आज कुकुर भूंकत रहेन ना? हाँ, मधुइया काढ़ी जात रही। अरे का बिना काढ़े नो उड़ गई? तू तो नहीं काढ़े? हमहिन काढ़बे भाई 2 बजे रतिया में। जाके देखा पछोरवा धरे यही। जा, पिया। अरे, अइस जिन कहा, फिर लागत है केहू काढ़ ली। रहा हम पता लगाउब। ओकर मकइये बोइ दे, हाँ? मकइयो बोइ दीन, भूज के धरे वही, लई लहुरा बैठ के। अच्छा, रात हम जाते ओका पता करब, ओका देखी के काढ़े हो, जे काढ़े होई, ओका लाए तो हम फरवा खियाओ कि मत है के की। देखू नहीं, चार लात मारिए, चली अब वहाँ कड़क। बंद कइली जाई हम हेरी के काढ़ी ली समय मधु, इतनी लाग रही ही। बतावा, इतना दिन से हम रखाए रहे, काढ़े नाही। ततैया काट लिहे है, देखा, देखा तो कैसे यहाँ आए, कुछ बोलबे कि घुंघुटवा के अंदरवा से। भैया का बताई, इतना काट काट के मुंह फुला दे हैं, अब ना भैया मुंह ना खोलत है। अब खोला वैसी बात नहीं ना, थोड़ा पचे दे। हाँ, एक का जनी का हुआ मत के छतुआ में गरहन कावली। काले हुआ गरे हम। गरे ऊपर ही लाओ भैया, हम लाग रहे दतैया काट के बहा दी। काट के बहा दी, कुल यहाँ मोटा दे रहे नहीं लाग। ये इतना बचा है, बाकी सब पूरा एकदम इतना इतना हो वाला। अरे या भला इनके बुढ़ऊ के मुहना कैसे फूल गया भगवान? अरे केहू मारे बा का इनका? अरे ये तो पूरा मुंह ढांप लेत बाटे। जाई देखी उनके पूछी तो। बढ़िया है बहुआ हमार चमकत। का हो? हाँ। गेहूं बेचे जाती है का? हाँ, कहे तई बेच लेई। हम कहे धोवे जाती है इतना। नाही, कहाँ भाई, पनिया बुढ़वा मार रतिया देखू नहीं बरसे लाग है। हाँ, कहत ही। हाँ। हमार मत तोरे बुढ़ऊ काढ़ेन का? बक, पागल यहाँ, हमरे बुढ़ऊ मत खाबे नहीं करतेन। आ, यही तोहरे अरिया ऊपर ये रखे है। अच्छा, केहू देखू का? नहीं, हम रात की सोई थे, देखी थे, कब काढ़ेन, रात में दिन में? अरे, आज रतिया में का जनी के काढ़ लेहेन, हमरे उनका छुहारा भेवे के रहनी, कहे जाई देखी ओका कैसे जुगाड़ लगाई, गए ऊपर ही लियावे, तो हुआं उजही बाटे सब मधु। अपना चली गए होइहैं उड़ के। आए चली गए होइहैं, ओकर रसत रहत है, पूरा छतवे गायब बा। रसा ना चाट के उझत ही। अरे भैया, पूरा ओकर उ खतम है, जौने में लगाए रहत ही। अच्छा, बल्लवा? हाँ, सब गायब है का, सब लइके उड़ गई। हाँ, बल्लवा का कहत ही, ओकर तो रहइन के चाही। हाँ, बल्लवा तो नहीं लइके उड़ जाती कहीं पर। पता नहीं बहनी, हम नहीं जानित। जा, हम नहीं जानित हो। अच्छा, तोर देरनियो कहाँ बाटिन, वही सही सही बताइहैं। ओए, सोवत यहाँ, उनका जगाओ जिन, एक दिन हम जगा दिन रचे ना, बहुत उनका मूड़ पिरान है, ये जान ला, हम तेल ठोके हम। अच्छा, ठोके होबू तेल ओल, सही बताए द बहिनी, हमार जान ला, ऐसे जीव जरा लखे कि रच के परी जाए, तो एस चोर उधिरान बाटेन। पता नहीं भैया, हमरे केउ घरे चोरी नहीं करत, का ऐसे बताए दी तो का। हम कहे का पता जानत हुआ, जाई फिर। जा। इनकर हम देवरान ही। हमार जेठानी बहुत झगड़ा लगवावत हिन, जहाँ रहत हिन आगे लगावत रहत हिन। नाही भैया, एक अपनहु अलग होई, हमहू कहीं तू ही ना आगे आगे बोला, पीछे पीछे हम लगी रहबे, तो हमहू क अलगवाई देत हिन। का करी, जब कहत ही इतना इतना पाथक परत निकुरा इनका फूलत, हम कहीं चला ये नाय बनौती, हमइन बनाई थे, खाली तू बोले में तेज हो बस। देखिया, ये सबे त गजब हमका फंसा दे ना भैया। वीडियो देखते ही होइहैं, पता लागत हो नहीं झगड़ा लगवावत ही सबसे ज्यादा। नहीं भैया, उ सीन आटे खराब जिन मनिहैं, सीन करे के पड़त जौन मिलत नहीं, कहाँ वीडियो ना आप सब देखबे करिहैं फिर। सही है। अच्छा, तोरे नहीं देवरनिया देखे होइहैं तो बताइहैं। नहीं, वो तो हमहू ज्यादा घोड़ा बेच के सोवत ही। का जनी, लेकिन उ झूठ बोलत ना है। अरे का हम झूठ बोलित का भैया? का जनी। अच्छा, ई बतावा। हाँ। तोरे बुढ़ऊ के मुँह में का भा है, फूला बा? वो तो काटिस है। ए, का काटिस? काटिस ना कहत ही, मतलब हमरे मसा काटिस कहत ही, उहे या खजुआत है। अब तू तो हमका संकम डाल देत बाटू। संकम ना, ये बताई, मसवा काट के बुढ़ गयो भैया कहत रहे, बुढ़ऊ के हमरे ना लागत है हो, मुसुअना होत बा। अरे भैया, एका एक ऐसे होई गवा, काल तो सझवा के हम देखे हो कि जात रहेन तो ठीक रहने। पता नहीं, रतिया भरे में न जानी कैसे फूल गवा। गजब ही तो, एह तरह हम देखे नहीं रहे कौनो बीमारी उभरत। पता नहीं भाई, बीमारी के पूछे के ना, न के का कब का हो जाए। अरे नीके सुके निकरबू, कतो लड़ गऊ, मर गऊ, तो का ओके बताई कि आवत का अरे काल उ बीमारी। लड़ब वाला अलग बात है, लेकिन कि अचानक इतना कैसे मुँह फूल गया, ये हमरे नाय समझ में आवत। पता नहीं, जा, जा, हम का कराई दे, चलते ही हम एक बिन बिन बहावत है। चला ठीक है, मुला पता पाऊ बताऊ जरूर। हाँ, ठीक है, जा। इनका बताई देई कि जौन अटे हमरे बुढ़ऊ खाए लेहिन, काढ़ लेहिन, तो भाई ये हमार जियरा लेहिन घेर, हम तो जानत ही। हम बढ़िया यह देखा गोहूँ निकारे ही। अबहीं इनके देवरनिया उठी होत, उहै बतावत, ई बहुत झूठनियो बोलत ही ने। हाँ, ई तो चप्पलवे भूल गए, जाई लेत आई। इनका बताइ देई कि हमरे बुढ़ऊ काढ़े यहाँ, तो अबहीं ये चाँव चाँव करे लगिहैं। इतने हमरे बुढ़ऊ बाटेन, एक आध कोस में अगर मधुलाग रहत है, तो भले नाय मोटात। बोला, जब भेजिए तो हाँ बेचारू, ऐसे काढ़, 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 काढ़ गाँजे रहत ही, चाहे हम खाए पाई, चाहे ना खाए पाई, जहाँ मन कहे दे लेई, कौनो दिक्कत नाय ना। हमरे बुढ़ऊ मरतेन ना, ऐसे जियत रहतेन तबो ठीक रहन। गजब लाए लेहन, कौनो जानी ना पाई। भैंस मोटान यहाँ छोहारा चपी। हम भले ना मोटात ही, मुला जीभी के स्वाद हमरे बुढ़ऊ जान ले बढ़िया करावत हैं, कौनो दिक्कत नाय ना, जान ना पाई है। अबहीं हम जाबे छोटका सहेज देबे। आवत बनी में जल्दी से बेच दे। का बा? तू कहाँ रहू? अरे कहाँ रहे, मैं चप्पल भुलाई गिरे आए रहे ले। कम से कम तोहार कहकुतिया सुन लीन, और कहू तो हम जनबे नाय करी थो। हाँ? ई कैसे बुढ़ऊ अचानक मधुइया काढ़ के लोग लाए के दे देहन? उ दवाई, तनिक दवाई के जौन हटे, गा रहेन है, मुला पाएन ना, बेचारू काट ली ना, तइये चला आएन है। अरे पाएन नहीं, इतनी लाग रही, बाल्टी में मधु रही। हमका तू कहानी बतावत बाटू? ये लड़ाई, लड़ाई से मारी। मारा जिन, अब का करी, अब जौन हटे, अब आई अब कहू तो हम झूठे नाहीं बोले। हाँ? कैसे आटे ई? अबहीं हम अपने कनवा ना सुनी, तबहीं फिर तू निकल जा तू। का, का सुनो हो? का, का सुने, जितना बरबरात ये गैस के तो हमरे बुढ़ऊ बाटेन, गजब मधुइया लाय लाय हमका खियावत बाटेन। का करे, दोबारा चली आओ फिर? या, या। इहे, इहे ले आए, तबे तोहार सब सुने हैं चौगलवा। ये का पहिर के ना जाए पाऊ एक दाएं में? अब बिसर गे। बतावत ये। अब हमरे रिसी लागत ये का करी? अच्छा, कह दे, इज्जत से मामा धुला के जा। ना लागे। काहे ना लाग देबे? का हम काढ़े ही का हो? चाहे काढ़े हो, चाहे ना काढ़े हो, मधुमा लाग दे। कहा ते सुनात ना है का? उठ के मधुमा लाग दे, कहीं मार देबे। बाबू! अरे मामा देबे कि ना देबे? बाबू से कह देबे, इनका मत दे दे, हम इनका मत ना खाबे। इतना मेहनत करे यही, इनका सब मत चाहे बिना। तू हम चार बात बोली जात बाटे। महाराज जी, जा बाबू से कह दे, दे देंगे। बाबू जा सर गए, तू जा सर गए। बुढ़ाई कहाँ, उनके अकिल नहीं काम करत बाटे। अखिया लागत फूट के का देखात ना ने कोई। तोका कुल घर का ना देखाए सही रहा, नहीं तू कोने कोने हर एक चीज चोरौती रहबू। हम जाते मामा दे दिहू, बुढ़ऊ सपने के सहेज दिहू, आइंदा हमरे दुआरे की जाए ना। ठीक है, जा हम कह देबे बुढ़ऊ। हाँ, हमरे दुआरे की जाए ना। चोरायन बुढ़ऊ, अब हमका आए के बिगड़त यहाँ पता नहीं काहे जाना, हम चोरी करे गए रहेन के मधुइया। पटक दीस, देखा था मूड़ ऐसे पिराए लागी, रगड़ दीस, अखिए देखातो कम है। का बताई, हे भगवान। ना होए, अब गहुआ जिन्ना बेची, छोहरवे बरे तो बेचत रहे।